जल्दी जल्दी झाड़ू लगाई ली, तब गोरुआरी करी, भैंसी कोयर पानी डाली, गोबर सोबर उठाई। नाहीं हूँ फंसी जाबे तो फंसे रह जाए, दुआर मोहार पड़ा रह जाए। केहू बटोरे वाला तो पा नहीं, नाम लिखा ललका के, ललका बटोरी तबे तो भैया तो बटोर ली, हमही सबेरे हैं, फुहर अस लगत घर दुआर। सुलगा दे जाए, ई निमिया पतियो रोज झरत रहत है, रोज बटोरा, रोज एक तसला निकलत रहत है पाती, न जानी केतना पाती भवा है। ललका भौजी, पालागी। ऐं? इतना सुबेरे सुबेरे के हो जौन पैलगी करत है? अरे सुखे भैया, तू है? और इतने सुबेरे सुबेरे कहाँ बैग वैग लेके जात है हो? अरे ललका भौजी, हमके आशीर्वाद द, हम जात हई बम्बई। का कहा, बम्बई जात है? और ये ऐसे अचानक कैसन हो? ऐ का ललका भौजी, तोहू जान जान के अनजान बनत हो। अब जानत हू बियाह शादी होई गवा बा, खर्चा बढ़ गवा बा है, तब यहाँ रहे से कौनो फायदा बा? त हमरे मलकिन कहेन कि जा बम्बई, दू चार पैसा कमा, का यहाँ बा है। और जानत हू भौजी, यहाँ कामो धाम त नाई बा है गौवा में, कबो मनरेगा काम रहत है, कबो नाई रहते, कबो दिहाड़ी काम उम करे रहे, कबो पैसा मिल जात, कबो नाई मिलत, तो कैसे खर्चा चले? त यही के नाते कहेन कि जा बम्बई। हाँ सुखे भैया, बतिया तू सही कहत है। हाँ ललका भौजी, जात रहे त हम कहे कि पता नहीं कब आउब, कब नहीं आउब, कितने दिन बाद आउब, त हम सोचे तोहसे सबसे मिले चली, त वही आए हम कहे ललका भौजी से मिले चली, त वह चली मोटकी भौजी से मिल ले और दखिनहा से मिल ले। बहुत नीक किया सुखे भैया, जौन चला मिले, मिले जुले चाहबे करे। सुखे भैया बम्बई जात हन, ऐस न करे कि हमहू अपने झिनकुआ के भेज देई, जाते दू चार पैसा कमाते। यहाँ स्कूल फिस्कूल चलते ही नाहीं बा है, जब से लॉकडाउन कोरोना भवा है तब से कुल स्कूले बंद चलत है। हाँ, ये समय बर्बाद करता फालतू में, लड़कन साथे बिगड़ जाए। वो जाए सुखे भैया के साथे दू चार पैसा कमाए। हाँ, भेज दे, सही रहे। अच्छा त ललका भौजी, हम चलत है, चली अउ सबसे मिल लेई अगवा। अरे रची रुका हो सुखे भैया, तनी रुका। ए झिनकू पापा, झिनकू पापा, अइया आवा त। ऐ का या ललकी, पहुँचल ना थे त नइटई फाड़ के आए सबेरे सबेरे। का हुए? लकड़ी चीरत रहे त लकड़िए चीरे में पल्लई कइ देब। का जानी का बोलावत है? बोल। ऐ झिनकू पापा, देखत है सुखे भैया जाथन बम्बई कमाए, त हम ई सोचत रहे ना कि अपने झिनकू को भेज देई, जाते दू चार पैसा कमाते, ये पढ़ाई लिखाई चलत बा ना, स्कूल बंद बा है। त का रे ललकी, अबे झिनकुआ केतना उमरिये बा, और अबे सतई अठई में पढ़ते बा, तब से ते ओके कमाए भेजत है? अरे झिनकू पापा, तू समझता नाई, यही लड़कन साथे बिगड़ गया खेलत कूदत, जब से कोरोना लगा बा है, तब से कोनो पढ़ाई वढ़ाई होत बा ना स्कूल में ढंग से, और जात होत ना वो पढ़े, यही खेलत कूदत बिगड़ गया है। हम सोचत है समय बर्बाद करे से बढ़िया बा कि उ जा अपन दू पैसा कमाए। कहो सुखे भैया, हम सही कहत ही नहीं, झिनकुआ भेज दे तोरे साथे? अरे भौजी, हम तो यह कहबे कि जाए दे झिनकुआ के पढ़ाई लिखाई दे, ओकर उमर केतना अबई बा है, ओकर पढ़ाई लिखाई के उमर समय बा है। ऐसन करे तू निरहू भैया के भेज दे तू काहे न साथे, निरहू भैया चली सही रहे और ओके पढ़ाई लिखाई दे। अरे का बताई सुखे भैया, चार ठे गोरू बांध ले आई, हम वहीं बिजी रही थे। नावा चलावा, गोबर सोबर, ये कुल उठावा फटावा, खाना पीना, यही में हम रह जाई थे। ए रही थोड़ा खेती बाड़ी देखी, सींचे ऊंचे के रहे, गोड़े उड़े के रहे। हाँ, कबहू मनरेगा काम मिल जाए, इधर उधर कई लेही। का रे ललकी, हम तो कहत रहे एक दाईं झिनकुआ के बोलाई पूछ लेते, उ जाए कि न जाए। का पूछ ले, का बोलाई पूछ ले हो? का अपने मन के बा, का हमार बात ना सुने? तोहरे नहीं बा का? तो अरे एक बार बोलाई के पूछ ले, देख जाए कि न जाए, ओकर जाए के मन बा कि नहीं। हम तो कहत रहे कि अबहीं रहे दे भेजे के कमाए उमाए भी ना, अबे केतना उमर बा ओकर, खेले खाए के समय बा है, तू फालतू में भेजत हो। जैसे चलत है चले बिताई दे। देखा झुनकुआ पापा, तू ढेर बोला मत, समझे ना, हमार दिमाग खराब हो जाए। तोहरे के नहीं, तोहरे के नहीं हम बिगड़े ना देबे। यही रहे खेलत कूदत रहे, लड़कन साथे बिगड़ जाए। तू बोलिया भर मत, चुप मारे रह। ए झिनकू, झिनकू बच्ची, यहाँ आवता। ए झिनकू। का है अम्मा, काहे बुलावत है कब से? आइए भैया, आइए झिनकू बच्ची। ए झिनकू भैया, हम कहत रहे ना, सुखे चाचा तोहार जाथन बम्बई, त ऐसन करे, तोहू जा बम्बई, अपने चाचा के साथे कमाई आवा दू चार पैसा। बनाए है सब्जी पराठा और घिउ थोड़ से धरे है, दाना चबैना दे दे, लेके जा, अपन भी चाचा के साथे थोड़ा कमाइया धमाइया, खाइया पिए। का रे अम्मा, हम चला जाब कमाई त हमार पढ़ैया का होए? देखा झिनकू बेटवा, हम तोहे समझाई देत हई अच्छे से। बेटवा देखत है, जब से कोरोना लगा बा है, पढ़ाई वढ़ाई होत नाई बा और पढ़े लिखे कोनो फायदा बा नाई, तो बच्ची समय बर्बाद करे से कोनो फायदा बा नाई। तो तू जा अपन सुखे चाचा के साथे कमा धमा, कुछ सीख उख लेबा, तो आगे काम दे बच्चा। नाहीं अम्मा, हम ना जा कमाए, हम पढ़बे अबे। देखा बेटवा, जिद नाई करे के, ठीक बा? जा। तू खड़े खड़े का मुँह देखत है, तू नाई समझाई सकत है रच के? का रे ललकी, हम का समझाई रे? ए, कुछ समझाई दे, हो सके तोहरे बतिया मान ले। ए झिनकू बेटवा, जा चला जा सुखे चाचा के साथे, जा कमाई ला, कमाई मन करे त कमाइए, न मन करे त भाग के चला जा। हम हम तो कहत है भौजी कि झिनकू के मत भेजे बम्बई कमाए उमाए बिना, और भेज दे निरहू भैया के। झिनकू क हुआँ कौनो कमवो उमवो न मिले, अइसन हो इनका कम उमर बा है। और तोहें पता नाई का भौजी कि कम उम्र वाले लड़कन के जे काम धाम देत है, ओके सजा मिलत है, कानूनन अपराध हो नाबालिग बच्चन के अगर काम करवावत है। जानू भौजी, अब ए झिनकू कौनो कमवो न मिले, कम उमर बा है, या तो कौनो होटल में बर्तन उर्तन धोए के मिल जाए, या तो कौनो किराना पे मिल जाए, सामान उमान ढोए बिना, इधर उधर करे बिना। हाँ अम्मा, यही के नाते कहत है कि हम बम्बई ना जाब, हम ना जाबे, हम पढ़ब ही। खेले खाई द अबही, खेले खाई द अबही, न बहरे भगावा। ए पापा अबही लइका बानी, ए मम्मी अबही लइका बानी। हमसे तो नाही मजदूरी करवावा, ए पापा लइका बानी, ए माई लइका बानी। खेले खाई द अबही, खेले खाई द अबही, न बहरे भगावा। ए पापा अबही लइका बानी, ए मम्मी अबही लइका बानी। हमसे तो नाही मजदूरी करवावा, ए पापा लइका बानी, ए मम्मी लइका बानी। काहे हक छीनत बाह हमरे बचपन के, भेजा स्कूल कुछ देखाउब हम बनि के। काहे हक छोड़त बाह हमरे बचपन क, भेजा स्कूल कुछ देखाउब हम बनि के। पढ़े द न होटल के, पढ़े द न होटल के, बर्तन मजबावा। ए पापा अबहीं लइका बानी, ए मम्मी अबहीं लइका बानी, ए मम्मी अबहीं लइका बानी। हमसे तो नाही मजदूरी करवावा, ए पापा लइका बानी, ए मम्मी लइका बानी, ए पापा लइका बानी। हाँ ये बहनों, नाबालिग मजदूरी करवाना कानूनन अपराध है। बच्चों से मजदूरी ना करवाएं, बच्चों को पढ़ाएं लिखाएं अच्छे से, बच्चे कल के भविष्य हैं। दोस्तों, अगर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा अगर हमारे चैनल पे नए हैं तो। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी।